हे चंपा दीदी, देखा तो, देखा भैया के पेड़वा में कतना बड़ा बड़ा के कटहर फरा है। अउ का चमेली, देखत हया कत्ता बड़ा बड़ा के कटहर फरा है। अब जौन है कि वही हंस के निहार है। हम सबे अब ससुरे में रहिन है, तो भौजइये नहीं कहीं इतने दिन से कि हाँ, एक ठैया तूर तार के पहुँचाए दी। हे चंपा दीदी, तुम जौन गटई पहिने हा, बहुत बढ़िया लागत है, कतने के लिही हो? या जौन हम पहिने हैं तुमका परसिंद है सही, बहुत परसिंद है। हाँ दीदी, हमें बहुत परसिंद है, यही तिना हमहू के लाई दिया। तू देखत हया हम कौनी तिना पातर पातर के पहिने ही, तुम तो कतना मोट मोट के पहिने है, चौड़ा चौड़ा। तुम्हार जीजा कहत तो रहा हा कि जौन है चमेली उनहीं के लाई दी, मुला जौन है तुमका अपने घर से छुट्टी नहीं मिलते कि चल तू हमरे घर में अपन दू चार रोज रहतू, सोनारे का बलुआए के तोहरो ताई बढ़िया नीके नीके लाई दीत। अम्मा के देखे है गटई वाला और जूती देखे है, बढ़िया बढ़िया के लाई यही। हे दीदी, हमहू के लाई दे यही तिना नीक नीक। चल अच्छा, अब की आवे लगबा जब अपने ससुरे से, तुम्हरे ताई नीक नीक सब कुछ लेते अउबे, जौन जौन मंगउबू, काने के लेते अउबे, नाकी के लेते अउबे। हमार नाकी के नीक लागत है जौन पहिने ही। हाँ दीदी, हमका तो बहुत परसिंद है। अच्छा हे दीदी, चला ठीक है, बात तो ठीक ही है, लेते आई, लेकिन केबे जौने काम के ताई आवा गा है, वा काम कइ लीन जाए, कटहर तूरे आवा गा है कि नहीं? चला तूर लीन जाए, आज अम्मा से कह दीन जाए, भौजी हमसे कह दी है कटहरे के बरिया बनावे का, बहुत दिन से नहीं खाए यही। हाँ रे बहिनी, जौने रोज से आवा, एक दिन कोफ्ता बनवावा गवा, एक दिन रायतुआ बनवावा गवा, एक दिन जौन है पनीर बनवावा गवा हा, एक दिन छोला भटूरा बनवावा गवा हा, अब एक दिन प्याजी के पकौड़ी खाए लीन गवा। अब यही कटहरे के बरिया के नंबर है, अब अपन यही कह दीन जाए, यहू के बना के हमका सबका खवा दिए बढ़िया, खूब चटपटी चटपटी। हे दीदी, जौन है कि बढ़िया चरफर चरफर रहत तो बहुत मजा आवत खाए में। कई ठैया तूर लीन जाए कटहर फिर? दुई ठैया तूर लीन जाए, हमार तुम्हार जौन है पाँच पाँच ठैया लड़का है, हमहू तुमहू वही जौन है कि कहाँ एक ठैया में घाव होए सबके। अरे हमार चंपा चमेली हियाँ है का? इनका हम कहाँ कहाँ हियर आइन अपने चंपा चमेली का। आस पड़ोसे मा, खेते मा, बगिया मा। हम कहीं चंपा चमेली हमार अपन आई यहाँ ससुरे से दुई चार दिन के ताई तो अपन घरे दुआरे रहे, हमरे लगे बैठे उठे। अरे अम्मा, घरे दुआरे तो रहे थे, अबहिं दू बहिनी तनी घूमे निखरी आइन, का करी घरे मा, मारे गर्मी, मारे गर्मी के है। जौन है कि भौजइये जौन आए, जौन कूलर उलर लगाए हैं, सब अपने अपने कमरा में लगाए रहत ही। यक्को बइबे निखरबे नहीं करती कि तनी हमहू सब हवा बयार ले ली। तुम तो कुछ अब बोलबे नहीं करते भौजइयन का। अरे नाही बिटिया, ऐसी बात नहीं है, बोले का का? अब कुछ बोलब तो यही कहिए कि अपने अपने मायके से लइके आई है, तुम्हरे ताई का हो। हे अम्मा, या गटई में जौन पहिने हस, या कहाँ खरीदे है? इनहीं अपने दीदी से पूछतू नहीं कहाँ से लाई है, यही तो हमें लाए के दिही ही। कई चंपा दीदी, या अम्मा जौन गटई में पहिने है, यह का कहाँ से लाए है? अरे हम गए रहे सूरज कुंड के मेला, तो वहीं से लाइन है, अम्मा के ताई जूता लाइन है, चूड़ी लाइन है, और जौन है चश्मा लाइन है, गटई के लाइन है। हम कहीं कि अपन जो छुट्टी उट्टी में जावे नैहरे तो अम्मा का दई देवे पहिने का, तब तक का अबे तक जोगाई के धरे रहिन है। अउ का तुमका परसिंद हुए तो बताइ दिया, हम अपन तुम्हरे ताई यही तिना कबो मेले वेले कहूँ के जावे तो फिर लेते अउबे। हे दीदी, हमका बहुत परसिंद है, बहुत। जौन है कि अब की जाए तो हमरे ताई, हमरे बिटिया के ताई, हमरे नंद के ताई, हमरे जेठान के ताई, हमरे देवरान के ताई, हमरे सास के ताई, सबके ताई यही तिना लइके आयु माला गटई के। अरे बहिनी भगतू चमेली, हम तुम्हारे ठेके लेहे ही कि तुम्हारे पूरे घरे गाँव के ठेका लेहे ही? अरे दीदी, लेते आए, लेते आए, लइके अउबे तो यही हुए कि चमेली की दीदी लइके आई, तुम्हारे नाव निशान हुए। अच्छा, अच्छा, चला ठीक है, ठीक है, लेते अउबे। लाओ पहले कटहर तूरी लइके चला जाए। का होई बिटिया कटहर, हैं? का होई कटहर? हे अम्मा, आज कटहर तूर के दुई ठैया लई चलबे। भौजी कह दे खूब बढ़िया चरफर चरफर जौन है कि कटहर के पकौड़ी बनाई दिए हमरे सबके ताई। नहीं अपन दुई रोज बाद चली जावे तो कुछ खाए पिए के ना पउबे। अउ का अम्मा, चमेलिया ठीक कहत है, हमरे सास के फोन आवा रहा कि जौन है लड़कन के छुट्टी भले की होई गई है, मुला हमरे सबके बिना हुआँ गोहूँ धान सब झुरात है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तू लिया जा फिर, अपन तू लिया, खाऊ बनाई लिया, और जौन है कि जात जुनी एक एक ठैया बांधे जायू। हे अम्मा, खाए बनाए ना ली, भौजाइन हमसे कह दिया कि जौन है हमका सबका खावा बनावे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, वही छोटकी तुअर नाटक करे लागत है, कुछ बनवाए बनवाए कहा है तो, और बाकी बनवाए तो एको के नहीं मन कहते, खाली का दाल चाउर चुराई के धई दिए, वही खाए लिए बस सब। तो फिर अच्छा तू ले जा, संभाल के तूरत जाओ, नहीं कपड़ा खराब हो जाए, मारे दूध के निकरत है कटहरी मा। हे अम्मा, जौन है कि अपन केहू के बेचे वेचे हस, केवे नहीं बेचे हस, ना बेचे हुआ तो हम अपने हियाँ का सब तुरवा ले जाई कटहरवा। अरे चंपा, बेचे तो नहीं आई केहू का, लेकिन कि जानत हो तुम्हार बड़काइन भौजाई सब कहो के मलकिन बनी है, वही सब कुछ बेचे खोचे, हमार कहूँ नावे निशान नहीं रहते, अपन जौने रोज का बोलाए हुए वही रोज बेचे बा। हे अम्मा, तुम्हरे ताई जौन है इतनी हमें दूरी सूरज कुंड के मेला गए रहने, हुआँ से लाइन, चश्मा लाइन, गटई के लाइन, हाथे के चूड़ी लाइन, जूती लाइन, मुला जौन है तुम वह अपने पतोहिए कइती बोलबू, आए, अपने पतोहिए कइती बोलबू, हमें सबके कइती तिनको भय न बोल पउबू। या तो नहीं कि हाँ अपन बोलाए के केहू का बेच खोच के पैसा कौड़ी हमें सबका दइ दिए, नहीं पतोहिए धरिहैं तुम्हार पैसा जौन है कि हम सब जानी थी। अरे नाही चंपा, ऐसी बात नहीं है जौन है कि ठीक है, ठीक है, अच्छा देखा केहू से बात करबे, अपन जैरुआ जो रहा खूब बनवाए खवाए लिया। हे अम्मा, भौजी कहि दे कि खूब चरफर चरफर बनाए बढ़िया पकौड़ी और चाह। चली थे, अच्छा तूर ली थे। चल बच्ची चमेली तूर तो। हे दीदी, हम नहीं चढ़ पाइत है पेड़े पे। अरे पेड़े पे चढ़े के कौन जरूरत है, हमका सबका तो निचवे भुइँवे से मिल जात है, हम सब इतनी बड़ी बड़ी के ही। चला बहिनी, कटहर तो तूर लीन गवा, अब चलिन जाए, कहि दीन जाए कि बढ़िया गरमा गरम बनावें। चला अच्छा, दू मिला जो कटहर वटहर तूर लिही हुआ, तो चला चली देखी का बनावत यहाँ अबे। कहि दीन जाए कि अपन थोर बरिये छान डावें, थोर के सब्जी बनाई डावें कटहरे के बढ़िया। हे अम्मा, डेढ़ कटहरे के बरिया बने के चाही, बाकी आधे कटहरे के सब्जी बने के चाही, हम पहिले बताए दीत है। अच्छा चला चला, ठीक है ठीक है, जवन कहबू तौने होई। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। अउ का चमेली, देखते हैं जौने रुआ से आवा गए, अपन खटक्का चढ़ी बढ़िया बैठी रहवा जात है। अपन तीन तीन ठे भौजाई हैं, जौने चीज की जरूरत पड़त है, अडर लगा दीन जात है, फौरन काम होत है। अउ का दीदी, तीन तीन ठैया भौजी हैं, तबो ना हुए तो बेकार है काम हमार सबके। अरे कैसे ना होई तुम्हार सबके काम, उनके सबके माछी करी। चला तो बताइए बहिन, देखो बरिया बनावे के ताई कतना नकर नकर करत ही तीनों मिला। मुला अबे जानती नहीं सूपनखा के पतोहिया बनी है, जौन है कि सूपनखा जब तक बनवा न लीहैं बरिया तब तक नाकी में दम कइ दीहैं उनके। हे अम्मा, यही तना तुम बीचे खूचे झरियावत रहा करा, तो फिर भले रहे, हमारो रुतबा बना रहे, तुम्हारो बना रहे, खौफ रहे के चाही, खौफ सासन नंदन की। नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागई। अरे अम्मा, तुमसे हम काव बताई अब, जानत यहाँ कि जब से छुट्टी भए तब से हमार दुनो नंदिन आए आए के हमरे खोपड़ी पे सवार होइ गए हैं। हे बिटिया, तुमका कही थे तुम्हार जो नंदिन आई है तो जौन है कि अपन बैग वैग पैक कर लइके चली आओ अपने नैहरे हमरे हियाँ। जौन है कि आखिर को बनवाए खवावे यह कि न गर्मी में नंदिन का। हे अम्मा, हम तो चली ना आई, लेकिन कि वह जौन सूटिया के बप्पा है, कहा थे कि हमार बहिनी आई है, तुम चार रोज बनाए खवाए नहीं सकतू। जब पूछी तब यही तिना कहा थे। अब जौन है कि इतना लड़कन के छुट्टी बीती चली जाती है, 13-14 तारीख होइ गई, और जौन है कि अबे यही तिना रोजे फोन करी तो रोजे हम पूछी थे, रोजे वह यही तिना कहा थे, हमार बहिनी आई है, तुमका पहाड़ भा है। अब भला बतावा ले, बात तो सही नहीं आए अम्मा, जौन है कि अब हम भिनौखहिन से उठी थे, अंधेरहिन से लाग जाई थे खाना पीना, खाना पानी बनवत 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 हमार जीव कचुआए गा है। यही मन कहा थे अपने लड़कन बच्चन के लिए झोरा झंडी उठाई, जौन है या घर छोड़ के चली आई। और ऊपर से जानत है अम्मा, ये जौन चंपा चमेलिया आई है ना, रोजे इनके नीके नीके फरमाइश रहत है। का जानी अपने के दालो भात बनवत रही कि नूने भात चटनी रोटी खात रही मिर्चा खूंद के। हियाँ इनका छोला चाही, भटूरा चाही, रैतुआ चाही, कोफ्ता चाही, यही तिना ये दिन के दिन कुछ न कुछ नए नए आइटम निकारत रहत ही। जौन है कि अबे आज तो कौनो फरमाइश नहीं आई। अबे जौन है दाल चाउर सब्जी रोटी बनाई के मान धोए के धई के तो आए रहिन बैठी न बहिन। और जौन है न जनी कहाँ निकरी यहाँ, न जनी कहाँ गाँव गौड़ियरी दियत यहाँ। दुइनों के बड़ी आदत खराब यह है अम्मा, बहुत घुमनी यहाँ दुइनों का। हे बिटिया, जब कुछ कहा करे बनवे का, तो कहि दिया कर हमार मूड़ पिरात, हमार आँखी जरत, यही तिना बहाना बनाई दिया कर बखारे के। ए अम्मा, बनाई तो देबे करी, मुला का करबे करी, जौन हमार देवरानिये जेठानिये हैं दुइनों, हमार सब हाल जान जइहैं। जौन है बहाना बाजी अगर तिनको भी करबे ना कलाकारी, तुरंत जान जइहैं। और फिर हमरे सास के हाल तो जनबे करत हो, फौरन बेटवा लगे फोन कइ दीहैं, हमका तुम्हरे घरे एकदम में से पहुँचाए दीहैं। यही के ताई अम्मा जसक चलत है चले दियो। अच्छा धरी थी अम्मा, जैसे लागत है चंपा चमेलिया बतलात आवत हुए। हे भौजी, जौन है कि यह कटहर लइके आई हन दो बहिनी, लइ जाए अपन बड़कई भौजी के बोला लिया, छोटकई भौजी के बोला लिया, धई दिया काट के, जौन है कि चुर जाए, फिर बढ़िया पकौड़ी बनाई दिया हमरे दो बहिनी के बरे का। यही तिना के सनसनात दुपहरिया में पकौड़ी ना हम पकौड़ा बनउबे कटहरे बड़हरे के। कौनो नौकरानी लागे का जब हुआ तुम्हार सब जनी खाए के मन कहा करत सारा दिन, सारा दिन आए आए के हमें अढ़ाए रहत हुआ। तुम अपने बड़कई नंद से यही तिना जबान लड़ावत यहाँ, हैं? अपने बड़कई नंद से यही तिना जबान लड़ावत यहाँ। आज तक हमार भाई जौन है, हमसे जौन है आँखी मिलाए कबो बात नहीं करे, हमरे सामने कबो सिर उठाए के। आज जौन है तुम चली यहाँ हमसे जबान लड़ावे। कहाँ गए अम्मा? अम्मा कहाँ गए बहिनी? हे दीदी, अम्मा पाछे पाछे आवत है, जौन है कि अउ सुन लिया, सोच लिया, सोच विचार लिया, तबे भले है। अम्मा के आवे के पहिले पहिले जउ तो हमरे सबके ताई पकौड़ी बनावे का राजी होइ जाबू, तब तो भले रहे, और नहीं अगर अम्मा आइ गए तो बहिन अपन मुंगारा उठाए, तब तो राजी न होबू। या बुढ़च्ची तो तुमका सबका अपने अपने मूड़े पे बैठाए है, जौन है कि यही के ताई तुम्हारे सबके भावे बढ़ा है, नहीं हम तीन तीन मिला ही तुमका राजी कइ दी दू मिला का। हमें लागत है फिर कौनो खेल हुअत है। ये जौन यहाँ मंझली एक तो बड़ी जल्दी गुस्साए जात है, नंद यही जौन कुछ कहिहैं सुने का तो परबे करी। मुला यहाँ के गुस्सा बड़े तेज आए जात है, जाई देखी नहीं लड़ भिड़ जाए, वहन बात बढ़ जाए। का बा बच्ची चंपा, चमेली, नंदरानी, का भई? हे भौजी, देखत यहाँ, देखत यहाँ, हम दू बहिनी गई नेतिना के घामे से कटहर तोड़ के लाइन। तनी मंझली भौजी कहित है कि आपन चरफर चरफर बरिया बनाए दिए, तो जौन है यहाँ के बड़े करियरे के घाम लागत है। अबे हम घामे से के दू बहिनी गए रहे कटहर लइके आइन, हमरे सबके नहीं घाम लाग? बताओ भौजी, 4 दिन में चली जाबे, ससुरे से फोन आवत है, तो जौन है का जनी कब आई। हाँ तो नहीं तो, मंझली भौजाई के चाहे जब चाहे जवन चीज बनवे कहेन होवे या बिना नखरा करे, तो कबो तैयारे नहीं भई बनवे के ताई। बतावा तुम बनउबू बड़कई भौजी कि अम्मा के बोलाई? अरे नंदरानी, कैसी बात करत हो तू? काहे ना बनउबे? हमका तो जौन है तुम सब केहू जौन कुछ कहबू वा चीज बनवे में हमें नीक लागत है। और कुछ खाए के मन हुए वहू चीज बताई, लावा बरिया बनाए दी। हे भौजी, या बात भय नीक नीक, जौन है कि बढ़िया खूब चरफर चरफर बनाए। हमें दो बहिनी के बढ़िया चरफरे चरफर बरिया परसिन दिया है। और जौन है कि चाह बना ले, चाह के व्यवस्था करी, बढ़िया गरम गरम बरिया के साथे चाह पिए में खाए में बहुत नीक लागे। ठीक है बच्ची, तुम धई दिया, तुम टेंशन ना लिया, हम आपन बनाई ली थे बहिन। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। जीजी, तुमहिन इनका चंपा चमेली का अपने मूड़े पे चढ़ाए है, यही के ताई ते हर चीज की हुकूमत चलावा करत ही। नहीं इनकी हिम्मत नहीं है कि हमका सबका कौनो टहली कइ दिए, जौन है कि जौन सारा दिन एक ना एक फरमाइश इनके खाए, इनके मन कहा करत बनवावा करत ही। अरे फिर मंझिला तुमहिन बतावा, कुछ बस के है तुम्हरे हमरे कौनो चीज बस के है? अब जो कौनो चीज बस के नहीं है तो करे का परबे करी, जौन है तो करे या तो घर छोड़ के जा। जानत हो कि जौन है हमरे तो नैहरे में केहू हमार पुछइये नहीं है, भाई भौजाई सब सहरे में रहत ही, कहाँ जाई तो कहाँ रही। जौन है कि तुम्हार अम्मा बोलावत हैं, तुम तो जाई सकत हो। का करी हम, हम तो अपने मायके चलिन जाई। मुला जौन हमरे सूटिया के बप्पा हैं, ये कहा कि हमार बहिनी 4 दिन के ताई आई हैं, तुमसे बनाए खवाए नहीं सपरत है, तो हम करबे का करी? देखत यह जीजी मारे घाम के है, दुपहरिया लकलकात है। यह दिन हम चूल्हा कहाँ बारे हैं, कहाँ बारे चूल्हा, कहूँ बारे की जगह ही है। अच्छा तुम परेशान ना हुआ, तुम परेशान ना हुआ, जौन है कि बनवा बनवा के चक्कर में हम बनाई ली थी आई पेड़े तरे, अब वहीं ला के धर दी थी चूल्हा, यही ठैया बनाई ली थी, खवा दी चंपा चमेली के जितनी बरिया खाए खोए आज। आज इनका चंपा चमेली का बहुत चरफर चरफर खाए के मन है ना, मन तो यही कहत है खूब चरफरे कइ दी। एक आइडिया तो आवत है, जौन है हमार भतीजे के बियाहे से जौन हम बुक्का वाला मिर्चा लाई रही, अगर वह लाल मिर्चा मिलाए दी गत के, तो हम पकड़ी न जावे, जनायो न पड़े कि जौन है कौन मिर्चा परा है, बुक्का वाला पाउडर वाला लाई, और न जौन है खावे करिए, बहाई है, खूब चरफर चरफर बरिया खाए ली हैं। यही हमें करइन के परे, तभे ये चंपा चमेलिया हमसे खाए का बनवाऊ बंद करिहैं। नीके नीके बनाए के दइ दी थी, यही के ताई स्वादिष्ट स्वादिष्ट बैठ के खटक कचरी खात ही। अब कौनो रोज इनका मिर्चे खवाई, तबे इनका पता चली। देखा बढ़िया आग आग अगियाए दी ना, अब कौन टेंशन है जौन है कि वही जल्दी जल्दी बनाए के बढ़िया दइ देब, खइहैं पीहैं। तुम तो बड़ी जल्दी परेशाने होइ जात हो। अच्छा बड़कई जीजी, तुम देखो चूल्हा, हम 2 मिनट में बहिन आई थे। जाई ते इनके इलाज करी थे बहिन, गत के बरिया खाए गत के, फिर अब बहिन जादू पुड़िया गत के मिलाई थे बरिया में। हे बड़कई जीजी, वही कलुई चाह बनाए यही, जौन है कि दूध वूध रहा नहीं। अब भला बतावा ले, सबेरे बनी रही चाह, तो फिर अब दू टेमी का कहाँ से होइ जाए दूध? ना घर में गाय लागे, ना भैंस लागे, कतना मोल के लिए इनके सारा दिन चाह के डर लागा करत है। अरे चला चला, ठीक है, जौन नीक बेकार बने है, ठीक है। ला हम बरिया बनाई ली। का लावे तुम गए रहो बच्ची, तुमका कब से ओनाई थे कि अब के आवत ही, अब के आवत ही। या का लाल लाल ले यहाँ? अरे बड़कई जीजी, ये जादू के पुड़िया है, जादू के पुड़िया। यह का जे खात है ना, वाके मन मस्त मगन होइ जात है। अउ का, जौन है कि वही बरिया में थोर यह का मिलाए दियो, थोर का चाहे पूरी मिलाए दियो। अरे बच्ची, जादुई के पुड़िया है कि हमें तो लागत है जौन लाल लाल बोका वाला मिर्चवा आवत है, वही मिर्चा है का रे? हाँ जीजी, बस बस पहुँच तो गई हो। जौन है कि चरफर चरफर बनावे काहे न है, बढ़िया यह का मिलाए दिए, खूब चरफर चरफर होइ जाई, खाए में खूब मजा आइ जाई दो बहिनी का, चंपा चमेली का। अरे बहिनी भगतू, जौन है कि मार पिटैया करुआ वहाँ का हमार सबके, जौन है कि जानत कत्ता बवाल होइ जाई अगर या मिर्चा मिलाए दीन तो। तुम तो जिज्जी यही दिना डेराते रहा, तुम भांगा हम बनाई थे बढ़िया बढ़िया से। जौन है कि तुम यही दिना डेराते रहा, वो वही चरफर चरफर बनाई न पाबू, बढ़िया हम चरफर चरफर बनाई थे बहिनी। ए बहिनी, अगर वो बुढ़च्ची जान गए तिनको भय ना, तो खैर न राखे, यक्को मिला के जान लिया या। एक तो मारे गर्मी के इतने जोर, अगर वहके बिटिया के पेट वेट खराब भवा ना, हमने तुम्हरे माथे दे या, जान लिया तुम। ए बड़कई जिज्जी, आगे पीछे की चिंता हमें नहीं है, आगे पीछे जवन हुए वह हम देख लेबै। अबे जौन है हमरे गुस्सा बहुत करियरे के लागी है, हमका बरिया बनावे दिया तुम तो हम बताई। जौन है कि हम जौन करी ता हम भोगबे, तुम ना भोगबू, परेशान ना हुआ। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागत है, आई बड़ा नीक लागत। अब की इनके सुख चैन हम सब छीन के रही थे। का बहिनी मंझिला, तुमहू खतरा मोल लियत यहाँ। अब भाई हमहू सबका पिटवबू अपने अपने साथे। तुम चिंता ना करा, तुम चिंता ना करा, बुढ़च्ची पकड़ ना पाई हमका सबका। आज इनके बिटियन का दोनों खूब चरफर चरफर बरिया हमें खवावे का है तो खवावे का है। जिज्जी, कटहरे के बरिया तैयार है, जाओ छोटका तुम अपन चाह छान के लइके चलो, हमहू चली थे बरिया लइके। तुम सब केहू डेरा ना, आज चरफर चरफर बरिया खूब खाए, वहीं धुआं धुआं होइ जइहैं, काने कहीं धुआं निकले। अब आज के बाद कुछ बनवे के नाव न लीहैं। या बहिनी, हमार तो जाए के हिम्मतै नहीं परत है। अबहिन जो खइहैं मार मिर्चा मिर्चा रहे, तो देखा कहाँ के हाहाकार मचत है। अरे हे बड़कई जिज्जी, चला तुमहू, हमरे खुदे डर लागत है। मंझली जौन है ना, खतरा मोल लेहे है, हमरे सबके ऊपर खतरा है। चला तुमहू जौन है कि। का जनी कहाँ गई हमार चंपा चमेली? भौजी हरी बरिया बनवत रही, अबहिन लाए लाए देती, खाती पीती अपन गरम गरम। बरिया तो गरमे गरम नीक लागत है। हे अम्मा, खेते कहीं चली गई, परेशान ना हो। चली गई दू बहिनी कटहर लावे, हम कहीं अपन आज वाली पूरी के बरिया बनाई जाइए, काल के ताई कोपता के बरे कटहर लावे गए रही दू बहिनी। अच्छा अच्छा, वही तो हम परेशान हैं कि हमार चंपा चमेली कहाँ गई। आवा, आवा बैठा, देखा भौजी हरी गरम गरम बढ़िया बरिया बनावत है, लइके आवा तो खा पिया। हे अम्मा, अत्ती बेर होई गे, अबे भौजी हरी बरिया वरिया लइके आई ना। अरे आवत होइहैं, आवत होइहैं, जौन है कि बड़कई दीदी, अब तीनों भौजी लड़ी झगड़ी होइहैं तो फिर बनावे में लगा लगाई होइहैं, तब लइके अइहैं। ले बच्ची, चरफर चरफर बरिया जैसा कहे रहो हो, वसके तुम्हरे ताई बने लाई यही। ले ले, ले ले भाई, खा ले, तुम्हार भौजी तुम्हरे सबके ताई बरिया बने लाई। ले बच्ची हरी, चाह कहे रहो, चाह रेडी है तुम्हरे सब जनी के ताई। केहू बहिनी का कम चरफर होए, चंपा चमेली बहिनी हरू, तो फिर बतावा जाओ, बढ़िया मिर्चा लेहे है और दे देबै। अरे लावा भौजी, पहिले खाई तो तबे तो बताई। नम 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 नम। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे माई रे माई, या बरिया काहे लायक नहीं ना, या बरिया कौनो लायक नहीं है। ये हमार सब पाउडर झोक्का वाला मिलाए हैं, ये हमार सब जौन है मिर्चा झोक्का वाला मिलाए हैं। अरे दैया दैया, काने कहीं धुआं धुआं निकरत है। अरे दैया दैया, हमार कान जरा जाता है। अरे दैया दैया, हमार मुँह जर जाता है, आँखी जर जाती है। अरे दैया दैया, अरे दैया दैया, हमार मुँह जरा जाता है। अरे राम रे राम, सब मिर्चे मिलाए देहे हैं, सब मिर्चे छोटकी भौजी मिलाए देहे हैं, मंझली भौजी। जौन है कि नहीं बनावे के रहा तो बताए दे हो तू, मिर्चा काहे के ताई खवाए दू। देखत है अम्मा, देखत है अम्मा अपने पतोहियन का, सब मिर्चा भर के हमें खवाए दीस। जौन है कि बैठी रहबे मोंगरा ओंगरा उठौबे आई, देखत है, देखत है, जौन है कि आँख हमार सबके लाल होइ गई, लाल पीली होइ गई ना। जा बच्ची, तुमका कतना समझाए रहिन, कुछु न मिलाओ, कुछु न मिलाओ, मुला मानी है नहीं, मिलाए दू झउआ मिर्चा झोंक दिही हो। अब देखा, अब देखा भवा ना बवाल, या बुढ़च्ची अब छोड़े ना हमका तीनों मिला का। तुम्हार सबके तनी हिम्मत होइगे, तुम्हार सबके इतनी हिम्मत होइगे, हमार बिटिया गई घामे में कटहर तोड़ तोड़ के लाई बरिया बनावे के ताई, वो हमार सब मिर्चा झोंक दिया तो गयो, हैं? मिर्चा झोंक दिया तो गयो, जौने हमार बिटिया ना खाए। 4 दिन के ताई हमार बिटिया आई है, तिनके सब जनी के मूड़े पे बोझ भय है, नीके नीके बनायु खवा नहीं सकती। तुमहिन तो चंपा चमेली बहिनी हरियो कहे रहे हो चरफर चरफर बनावे के ताई, तो ही मिर्चा मिलाए दीना है, हमें का पता ज्यादा तीत होई जाई। देखा थे अम्मा, देखा थे, एक तो इतना मिर्चा मिलाए दीस, हमार सबके मुँह लाल पियर होई गा है, ऊपर से कहा दिया हमहिन कहे रहिन, अरे हमहिन इतना मिर्चा कहे रहिन कि इतना मिलाए दू, जितना मिलाए दी ही। देखा थे अम्मा, उठाओ मंगल तो उठाउता ही नहीं आज, चंट हुआ चली जाती है, इतना कुछ कहबे बनावे का, तो हमार झउआ मिर्चा मिलाए दी, जानो हम सबे कुछ खाबे ना करी। देखत या बड़कई जिज्जी, या मंझली हमहू सबका आज मार खवाए, भागा हियाँ से नहीं बहिन। अब तो अम्मा गुस्सानी नहीं है, अब बहिन तीनों मिला के चटकावे लगी हैं। हाँ बहिनी, भागे के तो परबे करी, जौन है कि या हमहू का अपने जाल में फंसाए है। अरे अम्मा, लपक के पकड़ ले, लपक के पकड़ ले भौजी का। लाओ तो हमार बेट, बेट लाओ हमार तो बताई इनकी। अरे भैया, हमका तो भागे दिया, भाग मंझली जब बचे के हुए तो। हे अम्मा, पकड़, पकड़, देख तो जौन है मारे आँस के हमरे बही चली जाती है। हे बड़कई जीजी, रुक जा, रुक जा, देखत यहाँ हमरे जौन है गोड़े में फोरिया भया, हम तो भागियो नहीं पावत यही। अरे बहिनी, तुमका तो कतना समझाए रहिन, मुला तुमहू तो वहाँ खतरे मोल लिया थू, अब हमहू सबका फंस गए ही जौन है कि का करी, हम तो खुदे तनी मोट के ही, भाग नहीं पावत ही, कौन तीन भागित है। हे जीजी, कलिया रतिया में हम गोड़े के दवाई खाए का भुलाए गए रहिन है, और जौन हमार गोड़ बड़े करियरे पिरात है, भाग नहीं पावत है, या मंझली के जाती ना जो मार खावे। रह जा, रह जा, कहाँ भागत यह, कहाँ भागत यह माई हरियो, नानी हरियो, मिलबू न हमें, मिलबू न, आखिर लौट के अउबू घरेन का तो। हमार बिटिया तुमका पूरा गाँव हियर जइहैं जौन है कि भाग जौन जुटी यह। अबे हमार बिटिया बेहाल यह है, अबहीं जो तनी के ठीक होइहैं तो फिर देखू कहाँ के भाग के जाबू। आ जौन है कि बिटियन का हमरे ले आई, हमार बिटिया घामे में गई कटहर, जौन है कि कहीं भौजी तनी के पकौड़ी बनाए दिया कटहरे के, तब ये नानी हरी वहमा सब मिर्चई भर दीही, जौने खाए ना पावे हमार बिटिया। हैं? यही के ताई करियो आज यक्को मिला के यक्को करम न राखब, यक्को जनी का छोड़ब ना। हे अम्मा, पकड़, पकड़, पकड़ भौजी का। ए मंझली, तुम्हरिन जाते ना आज यह दिन अम्मा फंसी यही जौन है कि तुमका कतना समझाइत ना उलझा कर, इनसे तीनों से ना उलझा कर, मुला जौन है तुम अपने कलाकारी से बाज नहीं अउते। न जनी कहाँ से मिर्चा लाए के धरे रही पीसा वाला, सब पूरे बरिया में भर दिहिस, हमहू सबका फंसाइस। अरे हे बड़कई जीजी, अब की बच जाई, अब यही तिना कबो न करबै। देखत यह बहिनी जीजी हरियो, फंस गए ही कौनी तिना के जाल में, जौन है कि अब बतावत यहाँ कबो न करबै। अरे अबे तो करेन यहाँ बे भला कहा बचाए कौनो तिना, भाग यहाँ। हम तो बहिनी हरी भागी नहीं पाए थे, एक तो इतनी मोट टाट यही, और जौन है कि भागे में और हमें थकाई लागत यह है। दोनों पातर पातर यहाँ जल्दी जल्दी भागी जाती हैं, हमहिन बचित है। आज यह बुढ़च्ची मुला बिना मारे हमका सबका छोड़े ना, यही के ताई सोचित है गत के भाग ली, जौन है जाई कहूँ लुकाए जाई। ये चंपा चमेलिया आज मारिन खवाए के रही हैं। का करी बहिनी जीजी हरी, यही के ताई तो हम तो चाहे कि डरावत हुआ चीज बनाई दी थी, लेकिन हमारी ये छोटकी है आपन कलाकारी दिखावत है, जौन है कि अब आज कलाकारी के चक्कर में फंस गए ही, अब भागे दिया, जौन है कि नहीं आज तो मुंगरा चटके गटके। तो हाँ बहिनी जीजी हरी, तुमहू सबके ऊ बरिया बरिया खातू कटहरे के, बनायू के बे नहीं बनायू। आज बहिनी हरी हमरे के यहाँ पहले दिन बनी, पहले दिन या बवाल होए गवा, देख लिया अब सबके हो। अच्छा हे जीजी, बहिनी जीजी हमसे जल्दी जल्दी नमस्ते वमस्ते कइ लिया, चली भागी नहीं बहिन, पता लागे बुढ़च्ची पकड़ लिए, यही दिना के दिन में यहू गोड़ हाथ ठीक होइ जात ही। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी, जनते यहाँ सबके हो बड़ी मुसीबत में फंसी यही, भागी जल्दी जल्दी। बताओ जरूर करके बहिनी जीजी हरी को वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने हमनी के दूसर भाग जल्द से जल्द सबके पास पहुँच जाए। ओमा देखा हमार बूढ़ा हमका पकड़ पावत कि नहीं पकड़ पावती, या चंपा चमेली हमार सबके पिटाई करत ही कि नहीं करती। लुके का तो सोचित है बहुत अच्छी जगह पे, जहाँ ये सब केहू हमका सबका पकड़ी न पाई है। लेकिन देखा ये चंपा चमेलिया बड़ी हाहाकारी नहीं आए, कुल दिन हाहाकार मचाए दिया थी। अच्छा तो बहिनी जीजी हरी बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। चैनल का सब्सक्राइब करत न भूलत जाओ, जौने दूसर पार्ट सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सबके से राम राम, प्रणाम।